साहब। का हवलदार? हम तोरे साथे ड्यूटी ना कर पाइब। को मर्दवा, तू कैसे कहत है हम तोहरे साथे ड्यूटी ना कर पाइब? अपने थाने के जितना हवलदार हैं, सोचत हैं कैसो साहब के साथे हमार ड्यूटी लगी है। जे परेशान बा, ओके अपने साथे ड्यूटी लगवा दा। हमरे बस के ना बा तोरे साथे ड्यूटी करब। तोहरे साथे जहिया ड्यूटी हम करत हई, 1 रुपया ऊपरी कमाई कमा ना पावत ही। जब हम घरे जाइला, हमार मेहरारू हमार शकल देख के तुरंते हमें गरियावे लगेले। अरे, इतना परेशान मत हो, महीना लास्ट ना चलत हो, महीना लास्ट आवत आवत रुपया एकदम गज जाई तोहरे जेबे में। हमार तू ट्रांसफर करवा दा दूसरे थाने पे, कोनो बढ़िया दरोगा मिलिहैं, उनके साथे हम बढ़िया पैसा कमाब। तू रुका, घबरा मत, एक ठे गाड़ी आवत है, रुकावा तुरंत। ए, रोक के, रोक के, रोक के, रोक के, रोक के। का बे साहब? गाड़ी साइड लगाओ, साहब का अपन कागज दिखाओ। गाड़ी कागज दिखाओ भैया। साहब, हेलमेट तो लगाए है। गाड़ी कागज मांगत है। ले साहब। लाइसेंस दिखाओ। ले साहब। इंश्योरेंस दिखाओ। ले। अरे साले, कुल कंप्लीट करके ले घूमत है ते? हाँ साहब। चल, चल, भाग, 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 जो भाग, जो निकल, भाग यहाँ से, भाग, भाग। अरे हवलदार, ई तो साला पूरा कागज लेके आ रहा। तब का करी साहब, बतावा? रुका, अब फिर केउ आई? हे साहब, अब हमार ट्रांसफर करवा द्या। अरे यार, तू चिंता मत करा, आज तुम्हें बिना कमाए अपने साथे हम जाए ना देई। गाड़ी रुका, गाड़ी रुका, गाड़ी ए, रोक के, रोक के, रोक के, रोक के। का साहब? साहब के अपने गाड़ी कागज दिखावा। ठीक है साहब, दिखाई देते। आवा चाचा, आवा। ले साहब, गाड़ी कागज ले। ये तो तोहार लाइसेंस हो, ये गाड़ी कागज दा। हे बा। इंश्योरेंस दिखावा। हले लेता का है? हेलमेट, हेलमेट लगइले है? बस संतोष होई, अब जाई ने। अरे चाचा, जाबे कहाँ? नो पार्किंग हो रोडे, तू गाड़ी खड़ी करे, 1000 चालान कटवावा। अरे साहब, तो हम कागजा दिखावे आए हैं, तब तक नो पार्किंग में खड़ी करे है। तो बीचों बीच रोडवा तू गाड़ी खड़ी करबे, 1000 देने गाड़ी सील कर दे तुरंत, जा। लावा जा। जा, निकला, निकला। का भैया, जात है? हाँ बाबू, जाते ड्यूटी पे। हाँ, तो तोहार तनखइयो मिले वाली होई भैया, महीना पूरा होई है। हाँ, तो मिलबे करी। देखा, वहीं से भैंसी के चोकर लेत आया। ठीक बा। एक बोरिया लेत आया जरूर। ठीक। Good morning sir. Good morning का तेल लेबे, तू हमें ई बतावा, तो हम रखे है किस्त असूले बदे, किस्त देवे बदे? असूले बदे साहब। आज तक का किस्त तू लायक हमें दे बाटे? अरे साहब, जेकरी के यहाँ मांगे जाइला, जब देबे ना कर तो का करी? ओकर हम जिम्मेदार ना हई। तोहे हमरी के यहाँ काम करत एक महीना होई है, 50,000 रुपया तोहे सैलरी देत हई, 1 रुपया असूल के लायक ना देबा, तोहे कहाँ से हम तनख्वाह देबे? ई तो साहब आपके बात सही हो, एक बार और मौका दे, अबकी सारे केहू के ना छोड़ब हम। एक बार ना, 1 मिनट के लिए तोहे मौका ना देब, तू हमरे के यहाँ चलल जा, तोहरे अइसन एजेंट के हमरे कंपनी जरूरत ना बाय। ठीक हो साहब, जो हमें निकाला था तो हमार तनख्वाह दे दे, हम चला जाते ही। कवन तनख्वाह, कैसन तनख्वाह? कै रुपया कमाए के लायक देहे बाटे, जौन तोहे तनख्वाह हम देबे? अरे साहब, ड्यूटिया तो करे ही आपकी है ने। कवन ड्यूटी करे बाटे? आज तक 1 रुपया देहे ना, ड्यूटी कैसन तोहार? अरे साहब, हमार तनख्वाह दे दे। हम तोहसे हाथ जोड़त हई, तोहार हमें जरूरत ना बा, तू यहाँ चला जा, भाग, चल निकल। का रे भैया, कैसन चला लाए? अरे बाबू, जौने कंपनी में हम कमवा करत रहे, कंपनी वाले हमें निकाल देहन। काहे निकाल देहन रे भैया? कहा तन एक महीना तू हमरे के यहाँ काम करते, 50,000 तोहार तनख्वाह होई है, आज तक एको किस्त लेके अइबे ना करा तू। तो एको किस्त आज तक जमा ना कर पाए रहे? अरे बाबू, जेकरी के यहाँ मांगे जाइला, जब देबे ना कर तो कहाँ से लाई हम? तो एक काम कर, कपड़ा बदल, हम कपड़ा बदल के आवत हई। का करे कपड़ा बदली? तै बदल तो हम बतावत हई ने। ठीक। का रे, घरम से निकलबे, घरही में रहबे सारे, हम कब से खड़ा हई। चला आइए। चल। कहाँ चलत है? चलत है बिटिया बदे लड़का देखे। ए, मर्दवा, हम तो के पैसा कमाए के चक्कर में चारों चलते हैं। तै चल सारे पहले। हे सोनू। का? हे ले भैया पैसा पकड़, हाँ दुकान पर से मिठाई खरीद लाओ। को मर्दवा, पहले लड़का पसंद हो जाए तब मिठाई उठाई लेके चला ना। का रे सारे, बिना मिठाई केहू दुआरे चलबे, उ लड़का घरा वाले का कहिए, कहिए सारे दलिद्र रहन, बियाहवे न करब इनने से। ठीक है, चल लेके आवत है। जल्दी लेके आओ। ले बाबू, लेके आइए। ए, लेके आइए, ले रहता ना गलुआ थे, चला। कहाँ चापे अंदरवा जात हो? अरे यार, चापे अंदरवा ना जात हई, साहब के यहाँ जात हई। साहब ना हन, कत्तो गए हन, आपन काम बतावा। काम बताई, लखने घर होई ने? हाँ, लखने घर हो। उनके लड़किया शादी करे हम अपने लड़की के। उनका लड़का हम ही बाटी। बक सारे, तै उनका लड़का है, उनका लड़का राजा महाराजा की ना होई, तोरी की ना भिखारी होई, तै नौकर दिखात है। देखा, भिखारी नौकर मत कहा, ठीक ने? इतनी बड़ी कोठी जौन लौकत होई, हमरे कोठी हो, जौन 10 ठे चार चक्का है, उ कुल हमरे बा, दू चक्का पाँच ठे, उ कुल हमरे बा, 50-60 हजार हमेशा जेबो में लेके चल ला। जेबो में लेके चला ले? हाँ, तो क्या कहे ने? चलो सुन ना, तोर किस्त निकल के। चल भाई। अरे बाबू, बहुत बढ़िया। एके सारे के सुबहिया भाई अपने कंपनिया में से भगाए रहे, ई सरवा हमरे घरा कोर से कहाँ जात बा? का रे, कैसन ये खड़ा बाटे? बाबू, वो जौन दोनों मनइवा जात हन, हमार 60,000 रुपया ठग के लेके चला गए। 60,000 रुपया ठग के लेके चलिए? हाँ बाबू, उन्ने हमरे घर आए रहे, ताव ताव वाली बात करते हैं, हम 60,000 दिखाए, उन्ने सारे झपट के लेके भाग गए। अरे सारे, ओकर हमरी के 50,000 रुपया तनख्वाह बचल रहा है, अब सुबहिया ओके हम अपने कंपनिया में से भगा रहे। हाँ? तो सारे हमें एकदम से बर्बाद कर देबे, भाग सारे घरे में, चल। गूगल बता दे खुश रहने की दवाई। सोनू। का झिंगन? कब आया है? अरे सारे, अबहिन अउते ही, जात ही घरे। अरे यार, तू तो एकदम हीरो लागत है यार। हट तेरे, छोड़। सरऊ नहीं, शहर में रहीला, 50-60 हजार रुपया महीना कमाईला, हीरो बन के न रहब एक महीना बदे आई तो? 50-60 हजार रुपया महीना कमाएला? और का? और तै सारे मलंगवन के ना कहाँ घूमत है? अरे यार, कहाँ घूमत है? हमने ये खेती बाड़ी अपन करी ले, दूसरे की दिहाड़ी मजदूरी करत हई। चला, तुमने सारे ही लायक हइये है। हे भाई, कमाए का या कुछ खर्चा उर्चा करब्या? अरे सारे, जितना कहबे खर्चा करे, उतना खर्चा करब। चलत ही घरे, अबे आए ते। ठीक हो, अबे आवत है। अबे? ए जुगनू, जुगनुआ रे। का रे झिंगना? सोनुआ बम्बई से कमा के आवा सरऊ, 50-60 हजार रुपया महीना कमात है, एक महीना छुट्टी लेके आवा, चला ओकरे गाड़ी पीछे घूमल जाई, एक महीना कमा लोन खाए पिए के व्यवस्था बन जाई। चल। चल। बाबू गोड़ धरत हई। खुश रहो भैया, खुश रहो। तै आइए। हाँ बाबू, आइए। चल भैया, अच्छा अंदर तै आराम कर, अब हम आवत हई। ठीक। का सोनू भाई, ये जुगनुआ के लिया का आइए? हाँ, ये तूने दोनों मिला था रे? इन्हें कहाँ आइए रे? अरे बाबू, हमार बचपन के ने दोस्त हन, हमरे साथे खेले कूदे रहन, जाई तनी ने बजारे कुछ खियाए पियाए दे। चूतिया है का सारे, इन्ने गाँव के लुहेरा हन कि तोर दोस्त हन? तहूँ कंपनी किना बनाए देइहैं, यहीं रह जाबे सरऊ, बर्बाद हो जाबे। अरे हम इतना चूतिया ना आई बाबू, हमें चूतिया बनाए लिहे, लग जाई बैग रखा तू, आवत ही बे। कहा तई सोनुआ, इन्हें चक्कर मत पड़बे। नहीं बाबू, चला रे। क्या सरऊ? सोनू भाई, आज बहुत मजा आइल है। कवन दारू तू पियाया है? जुगनुआ झिंगना सारे तोन्ने हमार बचपन के दोस्त है। हम 50-60 हजार रुपया महीना कमाइला सारे, आज तोन्ने अपने मन से पिए है। बिहान तोन्ने सारे हम अपने मन से पियाई 1 लाख के दारू बे। हाँ सोनू भाई, हम सुबह में आइए तोरे घरे। एके ले आए का झिंगन भाई? ठीक, ठीक। ठीक भाई। सोनू, ए सोनू। का हरे, का सोनू सोनू चिल्लात है, क्या है? को चाचा, सोनू कहाँ गए? सोनू ना हन घरे, कतौ गए हैं। का झिंगन? ओ मतलब यहीं बाटन, झूठ बोलते हैं, चला। अरे सारे, तै काहे एन्ने के पीछे पड़ा है आखिर में? अरे बाबू, हमार बचपन के दोस्त हैं, हम कमाई थे, एन्ने कमाते न के खर्चा बर्चा करी एन्ने के। भाग सारे, तै जब से आए घरे ना है, मत जो। हे, जो भाग सारे, तो नहीं ना जाई। अरे बाबू, रहा तो 50-60 हजार रुपया महीना कमाई ला मर्दवा, कितना खर्च करी एन्ने? चला रे। जा सरऊ, तोहरे जैसन बहुत 50-60 हजार कमाए वाले सारे धूर चाटत हैं। ए झिंगन। का सोनू भाई? अरे यार, हमरे घरे नमक ना होत, नहीं 10 रुपया दे तो। 10 रुपया? हाँ। पैसा ना है सोनू भाई। बस सारे, कल तूने 1.5 लाख के दारू पी गया, हमार कुल पैसा खत्म होइए। एक काम करा, तू अपने घरे चला, हम पैसा के व्यवस्था करत हई। ठीक, तनी जल्दी करे। ठीक। जल्दी जल्दी चल, नहीं तो लेट हो जाई। और सोनुआ कहाँ? अरे बाबू, एन्ने के साथे जाती कामे पे। कामे पे? हाँ। अरे सारे, एक महीना छुट्टी पाए रहे, दुइये दिन में तोके कंगाल कई देहेन एन्ने। इनके चक्कर में मत पड़े, मलिको भगाए देई। समझावत रहे सरऊ, एन्ने चक्कर में मत पड़ा, तू खत्म हो जाबे यार। चाचा, ए चाचा, चाचा हो, ए चाचा। का भैया? चाचा, तोरे गाँव में हमार फिल्म की शूटिंग चलत हो, हम डायरेक्टर हई, हमें एक ठे लड़िका के जरूरत हो, पाँच छह दिन से पूछे, तोहरे नमवा बताए न, काहे उ लड़िकवा के बहुत चोट लगल बा, हमें वही के जरूरत हो चाचा, भेज देता हमरे सथवा। ओकरे चोट लाग है, उ कवन शूटिंग कर पाई भैया? अरे चाचा, उ कइ लेई शूटिंग, हम जानत हई, तू खाली ओके भेज दे हमरे सथवा। कितना पैसा मिली? एक दिन के 10,000 रुपया देब। कई दिन चली शूटिंगिया? शूटिंगिया चली एक हफ्ता। रुका, अच्छा बुलावत हई। ए सोनुआ, सोनुआ। का बाबू? हे देख, अपने गाँव में शूटिंग करत हैं, पिक्चर बनवत हैं, जो इनके साथे रोल कर, एक दिन के 10,000 रुपया देइहैं। को भैया? हाँ। जाई तो बाबू? हाँ, हाँ, जाओ। ठीक। जो कमाए ले सारे कुछ। को भैया, हमें फटा कपड़ा पहनाए है, हाथे में कटोरा पकड़ा जाए तो जैसे भिखमंगा लागत है। शूटिंगिया कहाँ होत हो? ई शूटिंगिया है, भिखमंगा ना है यार। शूटिंगिया है? हाँ। को भैया, कत्तो कैमरा वैमरा लगले ना, केउ देखाता ना, तो कैसे हम माने शूटिंग हो? अगवा चलबे तबे कैमरा वैमरा कुल देखाई। ए चाचा, भैया, ए भैया, केउ बा हो? का भैया? ए चाचा, नहीं कुछ भीख दे द्या। का भयल बाटे? देखत है, मुँह फोर ना है, दवाई करे भर के पैसा ना बा, कुछ मदद कर द्या। अच्छा ठीक बाटे, ला 2 रुपया हौ ला। अरे चाचा, 2 रुपया देते हैं, 2 रुपया में कौन दवाई होई? तब कितना देई? 1500 रुपया देते, दोनों दस दवाई बेचारे के होई जाए। ई लड़कवा के जैसे हम पहचानत हई। अरे चाचा, भिखिया दे दे बेचारे के, जाए अपने घर के पहले इलाज करवाए ले, ओकरे बाद हम पहचान ले, हाँ? ले अच्छा 500 रुपया। मेलू, ए मेलू भैया, मेलू भैया, ए मेलू भैया। का चिल्लात है मर्दवा? का मेलू भैया, औकात में आ गया? का औकात में आ गए? अरे मर्दवा, तोहे चुल्लू भर पानी में नखुरा डबोर के मर जाए के चाही। अरे हम का कह दे जौन चुल्लू भर पानी में नुखरा डबोर के मर जाए के चाही? अरे मर्दवा, जब तोरे पास पैसा ना रहा लड़के के दवाई करावे बदे, हमसे पैसा उधार मांग ले होता। ई कवन काम ओसे करवावे लागल है, हाँ? अरे यार, कौन काम करवावत है? कबा फिल्म में शूटिंग करत बा और कौन काम करत बा? फिल्म में शूटिंग ना करत बा, सरवा घूम घूम भीख मांगत बा। भीख मांगत बा? तब का? कहाँ भीख मांगत बा? अब चला दिखाई। चला। ए भैया, केउ बा हो? ए बाबू, ए भैया। का भैया? भैया, कुछ न दादा, देखा था मुँह फूट गया बेचारू, दवाई करे भर के पैसा ना हो। अरे भैया, पैसा तो हमरहू लगे ना बाटा, जात रहे तेल आने, ये 100 रुपया होला। ठीक बा भैया। ये देखा तो लड़का पिक्चर के शूटिंग करत बा। ओ भैया, ये कहत रहे तोहरे लड़का के पिक्चर में शूटिंग कराई। अरे चाचा, ई शूटिंगिया चलत हौ। ऐसा शूटिंग तोहार तेल लेवे के, यही ले अपन पकड़ा। पकड़ा। अपने बेटउआ से पहिले पूछ ला, कै रुपया कमाए? कै रुपया कमाए भैया? बाबू अबहिन तक 25-26 हजार रुपया कमाए है। 25-26 हजार? हाँ। हे भैया, कौनो रोल खाली हो तो हमहू दे दुही में। चाचा, अबहिन रोल खाली ना बा, अपने बेटउआ करे दा, जहाँ रोल खाली होई तोहे बताई। दे भैया, मांग हाली हाली। चलाओ। ए पतोहिया, तनी वो एक लोटा पानी ला, पी लेई तो। सारा खेते में सरसों काटत काटत। का रे, तैं का बैठा है रे? बाबू, मुड़वा मोर नाचत हो बहुत। मुड़वा नाचत हो? हाँ। को सरऊ मने करे मनते ना है। सुबेरे से निकर गया, काली होली खेले, मनमानी दारू पिए है, देसिया, इंग्लिश, बल्टी बल्टी भांग पिए है, तो का दशा होई तोहार? अरे बाबू, फ्री पाए रहो, कुल पी लहो। फ्री सरऊ पइबे, जान दे देबे। अब मूड़ तो पिरात बा, होली काली खतम होइए, आज तक तोहार मुड़वे पिरात बा। ना मानत हो बाबू, का करी, बहुत पिरात हो। ना मानत हो, चल सारे दवाई दे, झिंगना कहाँ गए? पता नहीं, एको दाम घरे ना आए लोग काले से। चल, पहले तोके हम दवाई दवाई, तब ओके खोजी सारे के। तूने सारे हमें परेशान कर दिए है। बाबू, बहुत तेज चक्कर आवत हो, गिर जाब, कन्हवा पे लाद ला। कन्हवा पे लाद दे, कहबे चप्पलवा निकालब, मुँहा मुँहा मार के अब्बा मुँहा मुँहा तोहार हम फुलाए देब सरऊ, नहीं तो शराबी निकरिए है, गजेड़ी निकरिए है, काली भांग गांजा खाए के सारे आज तक बेहोश पड़ा है ते घरे में, कुत्ता सारी नहीं तो। का रे सोनुआ, उ कवन खेतवा में सुता बा रे? हम्मे का मालूम बाबू। तहीं बैठ, तो हम देखा होते, बैठ। बैठ हियाँ। आराम से बैठे, गिरे मत। ए ना लोग सरऊ लोग गांड़िल पी पी होली मनावत हैं। एक जने हमरे सरऊ बीमार है ना, झिंगना सार पता नहीं कहाँ गायब बा। झिंगना, का रे सरऊ, ये का करत है रे? बाबू। हाँ, का करत है ये? अपन गेहूं काटा है। कोहो सरऊ, कोहू अबहिन भाना बा, इतना होली खेल के नशा ये है कि आके कानी तू पड़ा काटे, बाऊ, गोहूं काटत है, हम गोहूं काटे लायक बाबा। उठ सारे, उठ, उठ चल, तो दवाई, दवाई। हम गेहूं काटब, हम ना जाब। उठ सारे, चल। एक जन ई सरऊ घरे पड़ा है, तू खेते में रात भर पड़ा है। देखा सरऊ, तोहार साढ़ुओ नसान है, तोहन लोग के लइक हम परेशान है। उठ सारे, चल, चला सारे, तोनी दवाई दवाई, चल। आई है होलिया बहार, चुनरिया तोहरी सरके। ए भौजी, ए भौजी। डॉक्टर साहब, हमें दवाई दे दे। का भयल बा भौजी, बैठा। होली के दिन रात देवर ओवर जौन शरबत कह के हमें भांग पिया देन, अबीर लगा देन, रंग लगा देन, हमार पूरा मुड़ो उड़ो पिरात ह। ठीक है, दवाई देत है। ए डॉक्टर साहब। हाँ चाचा। अरे हमरे लड़कवन है, देखा था होली के दिने सारे इतना कुल दारू शराब पी ले हैं कि एकदम नशा उतरता है ना बा, कुछ दवाई दे जौन इनके नशा उतरे। का रे तैं का करत है पतोहिया? अरे बाऊ, तुहें का बताई, रंग लगा देन, भांग खिया देन, अबीर लगा देन, पूरा मुड़ो उड़वा हमार पिरात ह। एक्कौ जनी काढ़े बरावे लायक ना है, जितना जनी हमरे घरे में है। ए डॉक्टर साहब, दवाइया दे, कुल मिला के दे। ठीक चाचा, देत है। चाचा, ल्या। ई का हो? अरे चाचा, ई दारू बाटे, दारू पिए के बाद दारू के नशा उतारे बदे दारू फिर पिए के पड़ाला। चला, ले चला रे, ले चल पतोहिया, चल तहू घरे, दू ढक्कन पी, चल। चल सारे, यही पिए शुरू कर दे। ए बाबू। का रे? हमें 50,000 रुपया दा। 50,000 रुपया कहाँ से लाई? मर्दवा, कुल लड़का जातन घूमे, हम जाब घूमे। को सरऊ घरे में खाए खाइए ना बा, जाते घूमे तू। तब का करे पैदा कर दे, हाँ? रहत घूमे के ना बा। हम चाहे जहाँ जा। चाहे जहाँ जा? और का? के सारे कहाँ चाहे जहाँ देई? हम ओकर जिम्मेदार ना ही, तू चाहे जहाँ से लेके आवा। ठीक हो जाते सारे कत्तो से मांग के लाई। एक लड़का हमें भगवान और दे होते, तू मर जाता तो हमें चिंता ना रहे। हाँ, ना लेके अइबे, तुरंते फांसी लगाए के मरब। ता सारे ही रहो, हम जाते कौनो इंतजाम कर, केहू से मांग ओंग के लेके आई तोके पैसा दे। हाँ, यहीं बैठा है। ए मालिक। का हो चाचा? हमें 50,000 रुपया दे देता। 50,000 रुपया? हाँ। को मर्दवा, नमक रोटी खाए वाला मनई 50,000 का करबे? अरे मालिक, दे दे, तोहार पैसवा हम बहुत जल्दी वापस कर देब। हमार लड़कवा कत्तो घूमे जात बा, कहत बा चाहे जहाँ से 50,000 रुपया लाके हमें दे। 10% ब्याज लेब, एक्के महीना बदे देब। चाहे अब जवन परसेंट ब्याज ले ले, कौनो दिक्कत ना बा। काहे से हमार लड़कवा अकलौता हो, अब सारा मर बिलाई जाई, तो हम केकरे दुआरे जाके रोई? हे ला तुरंत 50,000 रुपया ले, अगर एक महीना के अंदर ना देत, हम आई घर कब्जा कर लेब। नहीं मालिक, हम दे देब तुरंत, एक महीना के अंदर है। चला ठीक हो। ले भैया, 50,000 रुपया पकड़ा और जहाँ घूमे खो जा, तू खूब घूमा। ठीक बाबू। मेलू, ए मेलू, निकला बाहर जल्दी। का मालिक? 1 महीना 10 दिन होइ गए, 1 महीना खातिर तुम्हें ब्याज पे रुपया दे रहे हैं, न तू हमार ब्याज दे, न पैसा दे अबहिन तक। हे मालिक, रुपयवा हमरे बा ना, हम कत्तो से इंतजाम कइ दे देब तोहार। तुरंत घर खाली करा, हम तोहसे कह रहे हैं, 1 महीना बाद तोहार घर कब्जा करब, तुरंत घर खाली करा। अच्छा मालिक, रुका रहा, हम कौनो इंतजाम कइ के लइके आवत है, तोहार रुपयवा दे देब। तुरंत लइके आवा। मालिक, ला अपन पैसवा। चला ठीक हो। का भे बाऊ? का भे बाऊ करत है? 50,000 रुपया इनसे ब्याज पे लइके दे रहे हैं, कहत रहे अगर ब्याज ना देबे तो घर कब्जा कर लेब। आज आए रहन घर कब्जा करे, उहे 50,000 लाइके दे। कहाँ दे? देखते हैं कहाँ दे है। अरे बाऊ, तू हमरे खातिर अपन किडनी बेच देहा। और का करब भैया, तोहरे खातिर किडनी ना बेचब तो का करब? बाऊ, हमसे बहुत बड़ी गलती हुई है, तोहारी दशा देख ना जात हो हमसे। बाऊ, तू तुरंत चला डॉक्टर के यहाँ। नहीं, तू रहा, हम एक किडनी से भले है भैया, हम डॉक्टर के यहाँ ना जाब। तू चला तो बाऊ पहले डॉक्टर के यहाँ। डॉक्टर साहब, हमरे बाऊ किडनी निकाले है का? हाँ भैया, निकाल के ने 50,000 रुपया देहे है। डॉक्टर साहब, हमार बाऊ एक किडनी कितना दिन जीबे करिहैं? एक काम करा, वो किडनिया निकाल ला, हमें 50,000 रुपया और दे दा, हम जाई गाड़ी ले ली। अरे सारे, गाड़ी लेवे बदे एकइयो किडनी हमार निकलवावत है। कहत रहे चला बाऊ डॉक्टर के यहाँ। कहाँ जाता पकड़ा? अब ये चला, लेके निकाल लिया चाचा, आवा। सरऊ, पहले हम नहाब। पहले हम नहाब। चला सरऊ, तो हम पहले नहाए तब नहाबे। पहले हम। कहा थी झिंगाड़ी मार दे, बल्कि फाड़ी सरऊ। हम नहाब पहले। ऐसे कैसे नहाबे? हम नहाब सरऊ, चाहे कुछ होइए। तो नलका तोड़ दे। अरे सारे, तोहनी आपस में झगड़ा का करे है दोनों मिला? देखा सारा, नहाए ना देता हमें। अरे सारे, पारी पारा नहाने। हम भाई, हम नहाब सारे पहले। हम नहाब। अच्छा, तोहनी नहाए जात कहाँ बाटे? दीदी के यहाँ जाब। अबहीं तोहरे लड़का है, हम जाबे। तू कहाँ जाबे? हमने बड़ा होइए, हमने जाब। अच्छा, तोहनी नहाई का फिर बतावत है। पहले हमें नहा दे रे। पहले हम नहा मतवा। देख ले बाबू, पहले ना समझा दे। अरे सारे, एक मिनट नहा ले, काहे झगड़ा करत है? हम बड़ा है, हम नहा पहले रे। हे झिंगना के नहाई दे। पागल है, हम बड़ा है, हम नहा। अरे सारे, त छोट है, के नहाई दे। अब हट के चल गया बाबू, बता थे। तू बाबू शांत रहा दे, तू भरा थरू नहा हम ही भरा। भरा तू नहा हम ही। नहाया पता चली। सारा नहीं तो हमसे पहले नहाई है। तो ती पहले ना नहाए, तो पहले नहाऊ ना दे, तो साथ में नहाए है। करे सारे, तोहने बहिन के घरे जात है कोट पैंट पहिन के? तो और का मालिक, छवन ना जाब का, पहली बार जात है? अच्छा ठीक बा, जात है, लेकिन हमारे एक बात तोहने याद कइके जा, बहिन बिटिया घरे कुछ खाए पी ना जात, उन्हें कितनो बढ़िया बढ़िया आइटम दिए, लेकिन देख के ललचाए मत तोहने। हाँ, हाँ, ठीक है, इतना बकचोद ना आई, हमने जानत है बहिन बिटिया घरे कुछ खाए पी ना जात। अच्छा ठीक बा, तोहने जात है जा, लेकिन ख्याल से हमरे बिटिया बदे मिठाई ले जाया। चिल्ला मत मर्दवा, ले जाब। सरऊ चिल्लात ना ही, बतावत ही, अगर मिठइया ना लइया, ओकर सास ननद देवर देवरान ओके ताना ना मारिहैं? ताना काहे मारिहैं मर्दवा? अरे कहियो ओकर भाई आ रहे, पहली बार मिठइया ना लान, ताना ना मारिहैं? ले जा बस। ठीक बा। को मर्दवा बहिन कितना दूर है? दुकान है, उहे गउँवा था सारे। उहे गउँवा है? हाँ। हे भाई, मिठइया उठिया ना ले का? अरे सारे, मिठइया तो लेबे ना कर झिंगन। तब का करबे? चल, चल, लौट के ले ली। अरे यार, जाए तो बाऊ का जाने थे, चला झूठ बोल दे बाऊ से कि लई के रहे मिठइया। ये सही कहा थे, सारे 100 रुपया हमने बच जाई। और का? चल। अरे बाबूजी, गोड़ धरत हई। खुश रहा, खुश रहा। का लड़का? ठीक बा। ठीक बा, चला घर में पानी वानी पिया। नहीं, नहीं, पानी ना पियब। काहे, अपने बहिनिया से मिला, पानी वानी पी ले। नहीं, हमार बाऊ कहेन बहिन बिटिया घरे पानी ना पिया, तो हमने पानी पी ना सकिनी है। अरे पहली बार आए है, पी ले लड़का। नहीं बाऊ, हाथ जोड़ते पानी नहीं मत पियावा, दीदी से मिला दे बस। चला अच्छा, अंदर में चला। चल झिंगन। ए पतोहिया है, तोरे भाईवन आए हैं, मिल ले। अरे हमरे बिरालू। जिन रो, जिन रो, ए बहिनी, काहे रोवत है रे? कुछ ना भैया, बस ये आज तो लोगन इतना दिन बाद आया है। चल अच्छा, बैठ, बैठ। इन्ने दुनू मिला अपने बहिन से मिले आए हैं, कहे पानी पिए के, सारे अपने बहिन के यहाँ पानी पिए के नाराजी हैं। अब जाए लगिहैं, 10,000 रुपया देब, कह देब, "भैया, 5-5 हजार रुपया तोने बांट ले है।" इन्ने सारे लइहैं, हइये ना, हमरो भोकाल टाइट हो जाई की। बाबू गोड़ धरत हई। खुश रहा भैया, खुश रहा। जात है घरे का तो हम लोग? हाँ, अब जात हई। ए, 10,000 रुपया ले ले, 5-5 हजार बांट ले दुनू जने। ए, धर झिंगन पैसा दे, बाबू कह रहे हैं बिटिया घरे कुछ ना खाए पी जात। अरे यार, बाबू कह रहे हैं खाया पिया जिन, पैसा बदे थोड़ा मना कर रहे हैं। अरे सरवा, ई तो हम लुटा चल, चल, चल। यार, इनके चक्कर में पड़ के 10,000 रुपया न दे। भागा सरऊ, कहाँ तक भगबे? सब ऐसे भागी, होली के खेली। कहाँ तक भगबे, बतावा? कहाँ झिंगन, हमरे घरे, तोरे घरे झगड़ा भइल, जा, हमरे रंग मत लगाया। झगड़ा भइल तो ठीक है। झिंगन, कहे सारे, जब तोरे घरे, हमरे घरे झगड़ा होता, तब काहे रंग लगावत है हमें? ए, तनकी झगड़ा होइए, थोड़िए खत्म कर दे। गाली झिंगन मत लगा। अब गरिया देब झिंगन, बता देते हम। गरिया देब, हम गरिया देब। का तू? अब चला। कहाँ चली अब? चला, दुगनुआ खोजिया देखी कहाँ बा। बे, सारे जो तोरे घरे, हमरे घरे झगड़ा भइल, तब काहे रंग पोते है? अरे, वे झगड़ा भइल तो होलिये बंद कर उठे। तू तो हर हफ्ते में सबके घरे झगड़ा करेगा, है ले होली आउते। तो होली आउते। का रे सारे झिंगना? का? जुगनुआ अपने घरे मिली टिबुले पर रे? मतलब घरे चलबे, घरे खोजे, टिबुले का चलबे? चल घरे चल। अरे सारे, इन्हें तो रंग लगावे आवत हैं। बोलाई? हाँ, बोलावा। ए जुगनू, जुगनू। वालेकुम सलाम। वालेकुम अस्सलाम। ओ, मतलब हिंदू हो कि मुस्लिम? पहले के सारे चेक कर तो। हिंदू हो? हिंदू लगा, सारे लगा, लगा। सारे झूठ बोलत रहे ना। वालेकुम अस्सलाम करत है। लगा सारे के। नहीं तो। झूठ बोले सजा और लगा सारे के। झूठ बोलते हैं। बस करा यार, हो। चल सारे, हमरे साथे चल। तोहने माना चाहे मत माना, लेकिन तोहने बहुत हरामी है यार। का हरामी है साले? जब तोहनन के हम कहे वालेकुम सलाम, तोहनन के चेक करे कौन जरूरत रहा कि हम हिंदू है कि मुस्लिम? नहीं, तू अपने आप बहुत चालाक समझत रहा ना। अब कहाँ चलत है? चलत है मेलू, पतो यार, पर नहीं, नहीं, वही सब खेलब होली। हाँ। यही ला बाबू, पनिया पी ला। लाओ पतोहिया, पानी त हम पी लेत हई। आज होली के दिन हो, ध्यान धरे रही। गाँव के लड़का बहुत लुक्खा हैं सारे, आग रंग उंग डाल दें। नहीं, ठीक हो, हम घर में रहा। हाँ, घर में रही, रंग डलिया ठीक हो, लेकिन सारे बहुत हरामी हैं, बचा के रही। हैप्पी होली चाचा। हे, ओहरा रहो, ओए, ओहरा रहो, जिगने काती ओहरा। रंग लगाओ ते सरऊ, हमरे होली ना साथ, हम होली ना खेलब। होली ना साथ? काते होली ना साथ हमरे? को मर्दा सबके घरे जाए जाए होली खेलत रहा है, आज काते होली ना साथ? ए सरऊ से ना साथ, हम होली ना खेलब। ये सरऊ से ना साथ? नहीं। चला अच्छा, एक काम करा, अपने पतोहिया बोलाए दे, हमने होली खेल ली जाए। का रे सारे, तोने चूतिया है का? नहीं, नहीं, हमार पतोह आए बाय, ओके बोला दी तो हम लोग बाल भर रंग पोत दे। हम पागल है? कैसन बतियावत है तू मर्दवा? कैसन बतियावत है? जब हमरे होली ना साथ, गौंवा में और घर बा, जा खेलत जाता, काहे हमरे कपड़ा का चढ़ाया? अच्छा, एक काम करा। का करी? पतोहिया के अपने बोलाए दे, हम ना खेलब, हे लड़िका हन, तनिक माथा टीका लगाए के अबीर गोड़ धइ लिहे बस। बस खाली टीका लगाए के गोड़ धरिए ना? हाँ, हाँ, हाँ। त नाहीं कुछ करबे साले? नहीं, नहीं, चाचा। ठीक हो। ए पतोहिया, पतोहिया, तनी आओ। का बाबू? अरे, ये चार ठे लड़का आए हैं, अबीर लगा गोड़ धरिए, लगवा ले। लगा जो। करे है? जुगनू लगा। को है? तू तरफ कह रहा ना छुअब। करे है? लगा। कहाँ था? कहाँ था? भाग, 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 जुगनू। भाग, सारा लोग आवा। आवा, हम कहत रहे हमरे होली ना साथ।